अरे पड़ने लगी है कड़ाके की ठंडी, अरे पड़ने लगी है कड़ाके की ठंडी, ये मौसम बड़ा है, बड़ा है बेदर्दी। अरे यार बनवारी, का करी रहे साइकिल में सबेरे सबेरे ठंडी मइहाँ? काहे, तुमका देखात नहीं का? अरे चैन उतरि गए वही के चैन, वह सही कर रहेन यार सुखे। कहूँ जाए क ह का यार सबेरे सबेरे? अरे हाँ यार, तुम्हरी भौजी के बहिन के हुआँ जाए का है, देखवही करावे, लड़िका देखे, लड़िका। अच्छा अच्छा, अरे तुम्हें वही साली गुटका के? हाँ यार, हमहिन का जिम्मेदारी दिहे कि पाहुन तुमहिन जाओ, देखि आओ जाए, हमरी सास कहिन। तो फिर हम और मोटकनी जा रहेन। अरे चलो बढ़िया भइया, जाएन का चाही, तुम्हार साली आए, अपने साढ़ू के देखे न जइहो का? यहीं आए तो गई भौजी। अरे भौजी, बतासा वतासा लिहे कहाँ घूमतू? हाँ या मोटकी, सबेरे सबेरे बतासा लिहे कहाँ घूमत झउआ छींटन मा? अरे झिनकुआ के पप्पा, तुम नहीं जनतू? अरे वो माता रानी का मंदिर है, सबेरे सबेरे नहाए के हम कहन प्रसाद उरसाद तो बाँटि आई जाए। माता रानी अपन जौन है कि गुटकी का बियाह अपन जौन है सुफल कर दिए, देखा वेखा जाए तो अपन बात बतकही बनि जाए नीकी तरह। चलो अच्छा जाए, तैयार वैयार होइ जाए जाए, नहीं ब्यार होइ जइहैं। साइकिल वाइकिल दे, हम रेडी कर लीना। तुमका भला हुए, यतनी ठंडी में हमका साइकिल से लई जइहो? मारे का मन है का, मारे का मन? माने अउ का, हेलीकॉप्टर से लई जाई तुमका? अरे यार बनवारी, भौजी कहिया झिनकुआ को बाइक से लई जाओ, घुमा लाओ जाए। अरे यार सुखे, हम वह वाली बाइक नहीं चला पाई, झिनकुआ वाली। तोरी वाली तो चला लई तो बाइक, मगर झिनकुआ वाली नहीं चला पाई तब। तो फिर एक काम करो, बिलेरे बुक कर लियो। गाँव में यहाँ पचासन बिलेरे परी हैं, नहीं कि बुक कर लिए। साइकिल से लई जाई, हमका मरवावे का मन है। ए मोटकना, तुम बैलाई वैलाई गई का? अब बिलेरे के दुइ जने के जाके कौन जरूरत बुक करे के? बैठे के दुइ जने है। और या तो है नहीं कि कहू चार पाँच छह जने जा रहे हैं तो बिलेरे बुक करी। नहीं, हम नहीं जानित कुछ। बिलेरे में हमका लइके चलो, वही में हवा हवा ना लागी। अरे यार बनवारी, जब भौजी इतना कहती हैं तो लई लियो, बिलेरे बुक कर दियो। उनके महाराज के तो है तो अपन बुक कर दियो, चली जाओ दुई जने बैठ के। कौन हुआँ 500-600 तो लगिहैं। सुखवा, 500-600 लगिहैं, त 500-600 रुपया कमाए मइहाँ पूरा दिन बीत जात दिन, तब वह नहीं मिलती 500-600। अरे यार, जाओ यार, साइकिल से जाओ, जाओ चाहे बिलेरे से। हैं, हमका का करे के, हम तो कहि दीना ठंडी मइहाँ, देखो न्यूज उज नहीं देखे, सुबेरे न्यूज मइहाँ हार्ट अटैकन से मनई सर्दी मइहाँ मरी रहे हैं। ये खातिन कही चले जाओ बिलेरो उलेरो से, आ नहीं तो लाग गए ठंडी, यही साइकिल मइहाँ घूमी हो, तो पता चली जाई लेने के देने, 500-600 बचावे के चक्कर में 4-5 हजार लागी जइहैं। हाँ सुखे भैया, तुम सही कहत हो, तुम समझत सब बात, ये नहीं समझती। वही कंजूसिन मइहाँ मार डारे मनइन का, चमड़ी चली जाए मगर दमड़ी न जाए इनके। मोटकना, कहूँ कुछ ना होई, पहिन लियो कपड़ा लत्ता, आ साल वाल ओढ़ लियो, आ सूटर उटर डबल तिबल पहिन लियो, जुराब उराब पहिन लियो, दस्ताना टोपी लगा लियो, आ बैठ जाओ यही साइकिल मइहाँ, कहूँ कुछ ना होई। और देखो कैरियल वेरियल लगवाई ली ना। चली त भौजी, चली त, हमका जौन समझावे के रहा समझाए दी ना। जाओ मोटकना, चले के हो तो तैयार हो जाओ, नहीं हम ना जा पाए। हाँ चली त, प्रसाद बाँटि आई फिर चली। अब भैया बहिनी होरे, आपै लोग बताओ, जाके दुइ मनइन का का 500-600 रुपया खर्चा करी बिना मतलब का? लई लियो रे लड़िका सिन्नी, सिन्नी प्रसाद, सिन्नी प्रसाद। अरे लई लियो लड़िका, खाली टोला के लड़िका, सिन्नी लई ले, सिन्नी प्रसाद। लई लियो बूढ़ी जवान, सिन्नी लई लियो, दादा काका होर सिन्नी लई लियो। अरे कहूँ निखरते नहीं, ठंडी के मारे सब भितरानी है। हाँ बहिनी, तब तब तो अपन सब भितरे जुटे हुई हैं, सर्दी में कहूँ निखरते नहीं न बाहर। अब पहिले के जमाने में बहिनी सिन्नी विन्नी बाँटे कहूँ निकरत रहा, तो बहिनी एतने तेज लड़िका दौड़त रहे कि पूछव ना। हाँ बहिनी, अब के जमाने में ये तो देखो, सिन्नी सिन्नी प्रसाद कहूँ लिए ही नहीं निखरते। बताओ ले भला। अब पहिले के जमाने में हम पंचे छोटी छोटी रहन बहिनी भैया होरे, अब बढ़िया हमें सब टोला मोहल्ला वाले बाँटे, हम पंचे दौरी एक एक बतासन खातिन। सिन्नी माने बहुत कुछ रहा। अब तो कोऊ सुनते ही नहीं, बताओ, सिन्नी घर घर दिए जाए के परत। अब पहिले खाली घुरौआ लगाई दियो, वही ठऊ सब झुंड लगाए लेत रहे। अरे लइ लियो भाई, सिन्नी प्रसाद लइ लियो, कलुआ लइ ले, पिंकीवा लइ ले, लड़िकवन का बुलाए ला। ला अम्मा, बड़कई अम्मा सिन्नी। अरे पिंकी, अउ लड़िकवन का बुलाए ला पिंकीवा, कलुआ कहाँ? अरे हट, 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 हट। बाँट लीना सिन्नी, सिन्ना। अरे ला अम्मा सिन्नी, वैसे का निहारत हो? अरे कलुआ, तोहिका देखात नहीं, बंदरवा सिन्निन के डलइये उठा लइगा पूरी। और लिया, सिन्नी बाँटे आई, सिन्नी खाए आयन। यहाँ सिन्नी महाराज बजरंग बली का खाए का बदा रहा। चलो रे लड़िका, अपने अपने घरे, होई गा सिन्नी। दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। हाँ रे कलुआ, तो सही कहा था। हाँ, दिनन का बदा रहा खाए का। चला बिटिया पिंकी, चला तुमका दुकान पे यहाँ बिस्कुट, दालमोट, कम्फर्ट अम्फर्ट देवा दे, चला, चला, चला। हाँ बहिनी, लड़िका है, सिन्नी लिए बेचारे, देखा बंदरवा लइके भाग गई। का करी, चाहे कम्फर्ट अम्फर्ट देवा दे जाए, नहीं बेचारे लड़िका निराश होइके लौट जइहें घर का। अरे नहीं अम्मा, हमका कुछ ना चाहिए, बंदरवा लइगा तो लइगा, का करे? हाँ, दुकान उकान का हम ज्यादा खाइत नहीं चीज, चाटे पाँच हम ज्यादा नहीं रहत, हम खाना खाइत खाना। अरे वाह रे पिंकी बहिनी, बड़ी समझदार होइ गई बिटिया। हाँ अम्मा, हमहू खाना खाइत, हमहू खाना खाइत, मगर हम चाटे पाँच हम अम्मा रहित, हमका देवाई दिए चले। हाँ का रे ठऊ, तुम काहे न चाटे पाँच हम ज्यादा रही हो? जब फ्री का मिलत है, तब फ्री का लूटे में बड़ी मजा आवत तुमका। वही तना तुम्हारे महतारी का। ए नहीं अम्मा, हमका कैलिन करो, हमरी अम्मा काहे का तू? हमरी अम्मा तो कोनो फ्री के चीज नहीं खाती तुम्हार। ओ देखो कल्लू, कल्लू बड़ी कैती करत अपनी अम्मा के, अपनी अम्मा के बुराई नहीं सुनना चाहतू के कल्लू? देखे बहिनी, आजकल के नान नान लड़िका अपने बाप महतारी किंचो बुराई नहीं सुनना चाहती। बहुत सहूर गुण ढंग है आजकल के लड़िकन के। चल अच्छा, तोइका देवा दे चले, का खाइए रे? हमका? हमका चलो दुकान में बताई चले का का लिए। चिप्स लिए का, कुरकुरे लिए का, और नवरत्न नमकीन लिए का, और गुड डे बिस्कुट, और ओका का कहत है, वही वाले चॉकलेट क्रीम वाले बिस्कुट, और एक चॉकलेट, एक किंडर जॉय 40 रुपया वाली। हाँ? देखा तू बहिनी, इनका खाए का नहीं कहि दीना दुकाने में, ये तो जैसे पूरी दुकानवे खरीद लिया है। का रे अठाऊ, अरे एक आधी सामान लइ लियो कि तुम तो पूरी लिस्टइ बना डारियो। जैसे बड़ा दिमाग का तने खातिन, फिर का मिले चला लूट लई बड़कई अम्मा का। तो फिर का ले हो अम्मा, जौन तुम्हार मर्जी हुआ जौन लइ दियो फिर। हाँ चलो कंफर्ट लइ दे टाफी, 1 रुपया तुमका लइ दिया, 1 रुपया पिंके का लइ दिया, 1 रुपया वैसे चिंकी का लइ दिया।